भौजी, गोड़ लागित बाटे। खुश रहा भैया, खुश रहा। तू खुश रहा भैया, लेकिन हमार खुशी छीनी गया हमार भैया। ए हमारे छोटकू, खुशी हमार छीनी गए हमारे भैया। का होइगा भौजी, का होइगा? कवन बात होइगा? काहे तू रोवत हिउ? बनवारी भैया कुछ बोलिन है या माई कुछ बोली है? बताई दो भौजी, बताई दो, बाबूजी कुछ बोलिन है तुहैं? ये सरऊ, हम कुछ नाहीं कहा बाटेन तोहरे भौजी के, जान्यो? जौन किहा बाटी तोहर माई किहा बाटी, तही माई के बकैती कराओ। बोला भौजाई, बोला, बतैबू तब त जानब, मने अपने दिला के हलिया बतैबू तब त जानब। भौजाई, बम्बई से हम का जानी, का बूझी? अरे ललका दखिनहा भौजी, आ मोटका भौजी, तीनों जनी खुश बाटिउ कि नाई बाटिउ, हम्मे का मालूम? ये हमरे बड़की भौजी, कौना भी प्रॉब्लम होई त सबसे आगाह हम्मे किहा भौजी, हम्मे आगाह किहा, जानी? हर हाल मा तोहरे लोगन का मदद करब, हर हाल मा। ये हमार भौजाई लोग, माई के बाद तोहरा ई लोग तो हुआ हमार गार्जियन, अभिन हमार बियाह शादी नाई भा बाटा। अरे हमारे भैया, हमरे छोटकू भैया, हम तबाह होई गयन, बर्बाद होई गयन भैया। अरे हमार दादा। जतना हमार बड़की जीजी रोवत हई, जतना रोवत हई, ओतना मना कहत हई, यही चकरिया के निचवा, यही चकरिया के निचवा रखि के बूढ़ा के अपने चौकुआ रख दिहे नाही ताओ। हाँ दखिनही, ठीक कहत बाटे ते, ठीक कहत बाटे ते, चक्किया में रख के उन्हें पीस दे, हम यही सिपला में रख के उन्हें फटक दी, फटक दी कि कवन का चैटा छूट जाए। बूढ़ा टूढ़ा हमरे जीजी का जिंदगी बर्बाद करबे हई। अबहिं त पतोह खाली सबक सिखाए हन, उनके तीनों जनी त बची, हाँ बची। अबकी देखा उनके तीनों जनी को असरी हम लगइबे। ए हमार पतोह रानी, सबसे पहिले तू हमार बात सुनो, सुनो हमार बात। पतोह रानी, हाँ, तोहरे लोग दूनो तीनों जनी गुड़ियावा के, गुड़ियावा घरा वालेन का परेशान करे कुछ नाई पइबू। हाँ, अगर कुछ करे का त बुढ़िया करो, बुढ़िया के, तब ई कुल मामलवा शांत हुई। बाबूजी राम दे, इहे जेरा कहत है, इहे जवन बाटा, इहे चरखिया, इहे जवन दलिया दलित बाटा हमरे उर्दा का है, इहे जेरा कहत है, यही से लइ जाके बूढ़ा का हम कपार खून दी। बाबूजी हव, सास भई हमार महतारी समान भई हमरे, न जवन जवन कर्मा का ढारत ही बाबूजी, सहै लायक तब नाई है, नाई है सहै लायक। तोहार मुँह ताकी के, अब अपने वीरेंद्र का मुँह ताकी के, हम चुप होई जाइत है, चुप ये हमरे बाबूजी। या हमरे बिटिया रानी, हमरे पतोह रानी, हम जानित बाटे तोहरे लोग हमरा ही खरती शांत होई जात है, लेकिन हमार बिटिया रानी, हम बताई दीत है तोहरे लोगन से, अपने हक के लिए लड़ाओ, गलत जे है उ गलते रही, सही नाई होई पाई। हम तब कहे चाहित तोहरे लोगन से कि सामने वाला अगर अच्छा करत है तो ओकरे संगरी अच्छा से बर्ताव करो, अगर बेकार करत है तो मुँह तोड़ जवाब दिया, मुँह तोड़ जवाब। काहे कि केहू केहू गुलाम नाई होई, जानी पतोह रानी। तो हमरे नाना साहब, तू हमें ई बताई दिया, हमार मैया तो गलत करत ही, हमार मैया, तो हमरे माई काहे न तोहरे लोग बोलत है? इतना गलत करत ही, इतना गलत ना कि का बताई। हमरे लड़िका हन, लड़िका अबहिन 2-2 साल का, लेकिन हमरे नाना, हमन के पेट भरे से पहिले हमन के लोग आपन पेट भरत ही आपन। ऐसन महतारी के का चाही? अगर मामी लोग ना रहे घरे तो हमरे भूखा मरी जाबे। यही के नाते हमरे कही थे, मामी रानी बड़ी सयानी, उठावे भुरका भरे पानी। बाबूजी हो, तू टेंशन ना लियो, हर बरिया हमरा चुपाई मार लेत रहन, चुपाई काहे के बूढ़ा हमन के रेरियावत टेरियावत रही, गरियावत रही, माई दादा पे जात रही त नाई कुछ बोलत रहन, लेकिन अब क्यों आपन हद पार की है, हद। ऐसन सास हुआ से बढ़िया केहू के सासे ना रहे, सासे, सास के नामे वा सासत हुआ हमनी के सासत। अरे हमार पतोह रानी, वका अपन मेहरारू कहत हम्मे शरम लागत है, शरम। इहे कहित बाटे, अबहिन त घर मनइवा जानत हईन, अगर बहरवा कउनो कानो कान जो खबर भई गए है ना, त मुनि राम के इज्जत माटी में मिली जाई पतोह। यही के नाते कहित पतोह रानी, कुछ तउ करा, कुछ तउ करा, बुढ़िया के जौन पापे घड़ा है, फुआर दियो, फुआर। हेलो भौजी, ए भौजी बोला, काहे ना बोलत ही भौजी? हाँ, मानित है दुखी है भौजी, लेकिन कारण बतावा भौजी, कारण। अच्छा ठीक बाटे भौजी, सबसे पहिले ई बतावा, जौन मेहररुआ आ रही हमसे बियाहवा करे, जौन बिटहिनिया, ओकर का हाल चाल बाटे? ये हमरे भैया, उ तुमसे बियाह करे नाई आए हई, हमरे झिनकुआ के पापा से बियाह करे आए ही हमरे भैया। का भौजी? ई काव कहि दिहू भौजी, ई काव कहि दिहू? हमरे काने पर हमें भरोसा नाहीं होत है कि तू काव कहि दिहू दादा। मने ऐसा कैसा होइ सकत बाटे? कैसा ऐसा होइ सकत बाटे? हमार बियाह नाहीं भय बाटे, बाकी घर में जतना मनई हिन सबके बियाह होइ गए, बियाह। अरे हमार भैया, अब का बताई, का बताई, हमरे तो हार्ट अटैक आई जाई, ए हमरे भैया। भौजी हौ, ये हमार भौजी, तू टेंशन ना लिया भौजी, अबहिन या धताक से आवत हमरे दिमाग में एक ठो आइडिया। भौजी, तू बियाहे के दिन का इंतजार करो, वही दिन, वही दिन हम अपने अम्मा के चाल वनही पे ना भारी परायन, त हमरउ नाव छोटकनू नाई। लेकिन तोहार नाव छोटकनू थोड़ी ना बाटे, उ त हमरे बोलाई थे ना। अरे हाँ, हाँ भौजी, उहे, उहे, हमरउ नाव नाई है, नाही त। हाँ, हाँ, ठीक बाटे। और बताओ, हाल चाल ठीक बाटे कुल? का रे अम्मा, यतने प्यार से ई मोटकी बतुआत त बतुआत कैसे हई? आय? हे हमार भौजाई, भौजाई हो, हे हमार बड़की भौजी, तू ही बताई दो हमार बड़की भौजी, जहिया अइबा तहिया का बनाई खवैबू हो हमरे बड़की भौजी? बड़ा दिन होइ गए तोहरे हाथ का खाना नाई खायन। जा भला भाई, तुहू हयाओ, काव खाबो, काव खाबो बताई दे। अरे बड़े प्यार से तुहे खातिर हम खाना बनाई, बड़े प्यार से जाने। अरे हमारे अम्मा, ई तो खिखी खिखी कई का हंसत हई रे अम्मा, ई केसे बतुआत है? कहूँ बनवारी भैया के धोखा तो नहीं देती, कौनो मनई वनई से तो नहीं बतुआत है अम्मा? आहे, कौनो मनई वनई से तो नहीं बतुआत है? राम जाने कैसे बतुआत है मटकनी, हमें तो लागत हमरे खानदानी का इज्जत माटी में मिलइबे बाटी, माटी में। या मटकनौ, अगर कौनो लड़िका वड़िका से बतुआत होबू ना मटकनौ, कौनो मनई वनई से, तो तहार हम चेचा दबाई देब, चेचा। धोखाधड़ी करबू मटकनौ, धोखाधड़ी हमरे बेटवा का संगरी। ये अम्मा, ई ना भूला, तू मटकी नाई धोखाधड़ी करत ही, धोखाधड़ी त तै मटकी के संगरिया करत है। अम्मा रे, जहिया सोच, जहिया पता चली कि बनवारी भैया का बियाह त 50 लाख रुपया खरती गुड़ियावा से करावत है, तहिया मटकनी तोरे संगरिया करी तब करी का, बताओ अम्मा। चल, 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 अपने माँ को मत सिखा जाने। हो देखाओ, मने भतार काटा हम तुम्हें पैदा किया ना, तू हमें पैदा किया बाटू, हमें राह चले के सिखावत ही, हमरे औलाद हमें पढ़ना पढ़ावत है यो। आय, का हम करित बाटे, अब का हम नहीं करित बाटे, हमें बहुत अच्छे से मालूम बाटे, बहुत अच्छे से। तू समझइबू, बतइबू, तबई नाई जानियो। लेकिन अम्मा गुड़ियावा का हालतिया देखे है ना, देखे गुड़ियावा का हालतिया, अरे एकरा मुँह में बड़ा बड़ा दाना अब्बई निकरी, बड़ा बड़ा, देख लिए चाहे। हमें ऐसन काहे लागत है कि तोहरे लोग लगाई है, आय? तोहरे लोग गुड़ियावा के मुँह मरचवा लगाए रही, बताई देव तू, बताई देव, नहीं जानत नहीं बाटी तोहरे लगनी के हम मौत और ले लेबै मौत। सबसे पहिले अम्मा मौत नहीं ले जात बाटे, जान ले जात बाटे, जान। हाँ, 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 उहे, उहे, तोहरे लगन का प्राण काढ़ लेबै, जानियो, बताई दिया, बताई दिया, तोहरे लोग लगाई है, आ? नहीं अम्मा, हमरे नहीं लगाए हैं, हमरे नहीं लगाए हैं, लेकिन मालूम बाटे के लगाए है, लेकिन तोका बताइबे नहीं, काहे कि हमरन के डर बाटे, अब्बा जे तोका हम बताई देबै, तो उन्हरे हमरा इज्जतिया बनाई दी है, हमरा। ये हमार भौजाई, तू टेंशन बिल्कुल ले ना लिहव। भौजाई हव, जौन पसवा इनके लोग खेलत हई ना, बस वही पसवा संगरिया चला, यक्के बैग जब पासा पलटबू, तब आई अकिलिया ठिकाने पे। भौजाई, बस तू दिन ठिकाना रखव, बियहवा कहिया हुई, ओके बाद देखा हम मौका पे चौका ना मार दिहन, त हमरे नाव नाई। बड़ा नीक तू बाटे हो। हाँ, इतना नीक त कौनो इंसान नाई होई। त आई जाओ ना भैया, जल्दी से आई जाओ। देखा धोखा ना हम्मई दिहो धोखा। नहीं जानत बाटे हो ना जे हम्मई धोखा देत हो, ओकर का हम हसर करी था। यह बताई दो बड़की जीजी, यह बताई दो कि ललका दखिनहा छोड़िहे नहीं, जे यह धोखा दीन तू है। आग लगाई जाई जरे, जाई जरे। हे हमार भौजाई लोग, तोरे लोगन के आज से पहले हम धोखा दिहे हयन, नहीं दिहे वही तो हमरे भरोसा ना करो। भौजाई हौ, बस तू हमार राह ताक्यो। अगर हम बियाहवा के दिना आई के ना कुल शांत कई दिहन तो हमरा नाव नाई। अगर नहीं आई पैबा भौजाई ना तो अपने हिसाब से संभार लिहो, संभार। हमें तोहरा पूरा यकीन बाटे। आहा हा हा, मटकना बोलत तो कैसा है ई देखाओ, ऐसन तो क्या अपने मर्द से न बतुआई जैसिया बतुआत हई, जैसे इनका सगल का मर्द हुआ। ये अम्मा, चाहे हस्बैंड रहे और चाहे बॉयफ्रेंड रहे, अम्मा रे तुअर का जात बाटे, सबसे पहिले कांड तय करत है, तब आपन देख, वकर न दिया। हाँ अम्मा, बसंतिया ठीक कहत बाटी, सबसे पहिले तय आपन देख, नहीं जान तहार मुँह फूला बाटे ना, गुब्बारा घातन खाए खाए मोटान हयू। मटका भौजी जहिया जान पइहे कि ओकरा संगरी घात करत हयू,